जय राम, जय राम। और कल्लू बेटवा, आजकल दिखात नाहीं हा? प्रधान जी, गए रहे नाना किहाँ, हाँ, छुट्टी में। और ननियवरे घुमाई होई कि धंधो पे ध्यान देबा? हाँ, धंधा आजकल डाउन बा। हाँ, धंधे पे ध्यान दा, और का? खूब पूड़ी खाता। अब प्रधान जी, जनते ही हा, ब्याह शादी में आजकल पूड़ी परेठा जम के हुलाई होत, पनीर वनीर और का। कलिया काजू कतरी लिया रहे, कलिया आए होते तो ठीक रहन, आज खतम होइ गए। अरे प्रधान जी, फोन नंबर रहन, फोन पे बोल के दे रहन, आई जाए हम, ओका का? तू बियाहे बराते में रसगुल्ला, छेना वाला, एटम बम, हाँ, तोरत हा, तो का बताई हम? कल्लू बेटवा, तोहार धंधे में आजकल मन नहीं लागत बा। का करी प्रधान जी, आजकल का करी, बियाह बराते में लपटिया नहीं, अब आई गई, अब धंधे पे ध्यान देब। ले प्रधान जी, पहिले के जवन बाकी रहन। अरे यार कल्लू, बहुत कम बा। धंधा डाउन चलत बा तो हम का करी? अब जितना पाए रहे ओकर 50% दिया। हाँ, 50%? नहीं देका, पूरा देबा का? हाँ, सारा काम तो हमहीं करी थी। हाँ, ठीक बा, ठीक बा। चलत ही प्रधान जी, ध्यान रखा। ध्यान हम नहीं, तू रखा धंधे पे, समझा कि नहीं? आजकल धंधा बहुत स्लो चलत बा। हाँ। हट, हट, हट। ए, ए चौकीदार, ए। क्या है वो? हाँ? तोका हम चौकीदार लागत ही? अरे यार, गेट पे बैठा हा तो चौकीदार ही होगा ना। ये बताओ, प्रधान जी घरे में आए? प्रधान? कौन प्रधान? अरे यार, ये प्रधान के घर आए। हम पूछत ही, प्रधान जी घर पे हैं? अरे तो जाए के प्रधान के घरे में पूछा, प्रधान घरे में है कि नहीं घरे, उनके घरवाली से पूछा, हम काहे जानी? अरे यार, बड़ा बदतमीज आदमी हो। अरे ये बोल रहा हूँ, प्रधान जी का ये घर है, लेकिन घर के अंदर प्रधान जी है? जाए के देख ले। अरे वाह हो प्रधान जी। हो, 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 हो। अरे बाप रे बाप, बहुत बड़ा कटहा कुकुर बा यार। जा, जा, चला जा। अरे यार, केउ दिखाते ना। अरे यार, बतौता का नहीं? अरे यार, तू के है, पहले ये बतावा। हम बीडीओ ही। एचडी में या फुल एचडी में? अरे यार, तू समझत नहीं हो, अनपढ़ गंवार हो का? बीडीओ साहेब ही, जांच करे आए हैं कॉलोनी वॉलोनी के, समझत नहीं? ऐसे बोला ना, हम राहगीर ही, तनी आराम करे बेर कुर्सी पे बैठ गया, बाकी हमसे कौनो मतलब नहीं बाटे। हाँ, आदान प्रदान से हमका तो इहो नहीं मालूम बा कि घर प्रधान के आए कि केकर आए। कितना पढ़े हो? अब लोटा वोटा लियावा तो वही में डाल के बताई कितना पढ़े। यार, पूरा गाँव में बदतमीजी का है। अरे क्या है हो? अरे पहचान नहीं रहे हो क्या प्रधान जी? अरे अरे बीडीओ साहब, आवा आवा। अरे का भा, काहे हल्ला करता है? अरे हल्ला काहे ना करेंगे, ऐसा कुकुर जिया यहाँ, कुछ पूछा ना, दौड़त बा खाए जात बैठ से। दरअसल प्रधान जी कुकुर ना है, शेर है, शेर। हाँ। अरे चोर जैसे दौड़ावत बाटे, हाँ, दिनवई में। होई सकत है कहूँ चोरे नजर आवत हो ओकरे नजर में, हाँ, कुकुर है। अरे काहे का मतलब है, हम चोर है? हाँ, बीडीओ है, बीडीओ। का प्रधान जी, हाँ, प्रधान होई के, हाँ, इतना गर्मी में बैठा है, हाँ? अरे एसी पंखा कूलर लगवावा, इन्वर्टर लगवावा, लाइट नहीं बाटे त। अरे प्रधान है, हाँ, प्रधानमंत्री नहीं, समझा? हाँ, ईमानदारी से प्रधानी करी थी। अरे बैठबा, खड़ा ही रहबा? हला ला पानी। का प्रधान जी, शर्म आवे चाहिए, हाँ? अरे एहमे कौन शर्म, गर्मी के मौसम है, जल ही जीवन है, जेका जितना ही पानी पिए उतना ही पुण्य मिले। अरे उसे तो सब ठीक है प्रधान जी, लेकिन प्रधानों के यहाँ छूछ पानी, हाँ, ई शोभा नहीं दे। दे, हमका दे। अरे हमका दे, दे तेरी की, कल आए होता, कल तो काजू कतरी ले आए रहे, हाँ? बल भर खाए होता, कल चूक गए। अब सपना थोड़ी देखत रहे प्रधान जी कि प्रधान की काजू कतरी आए, चलो। वैसे सब घूस वूस लेत, इतना घपला करा था, हाँ? घोटाला करा था, हाँ? कहाँ जाई सभी? अरे बीडीओ साहब, घोटाला करे थे अगर ना, घूस लेते तो हम तोहरो हिस्सा रहा था, हाँ, और नहीं तो का। अच्छा, तो हमारो हिस्सा रहा था, तो हमारे हिस्सा काजू कतरिया कहाँ गए? हैं? अरे यार, ये तो पकड़ लिया। बोला, बोला, जवाब दा। ऐसा है, केउ बा नहीं, नहीं मंगवाए देत। हाँ, ऐसा है, फाइल चेक करा फटाफट। राम प्यारी, बसंती देवी, हाँ, झिंगुरी प्रसाद, लालता प्रसाद, कामता प्रसाद, और एक के हैं भैया, सुखई राम, देवता दिन, महारानी दिन, हाँ, लड़ंका देवी। का हो, ई लड़ंका देवी के तो फॉर्म नहीं भरवाए रहे, के भरवाए से? काहे? तो एक नंबर के लड़ंकी है वो मेहरारू। हाँ, झूठे हमका पूरे गाँव में बदनाम करे रहा था कि प्रधान घुसखोर हैं, प्रधान घुसखोर हैं। अरे यार, जवन चीज आवत बा योजना में सबके वितरित होत बाटे बिना भेदभाव के। तोहार विरोधी है का? बहुत, बहुत। तबे, तबे एक काम करा, ओका दे पाए के ओका मुँह बंद करा, नहीं तो मुँह खोले रहे, ऐसे गड़बड़ घोटाला करत रहे। आओ गड़बड़। कहे के मतलब है, अगर बड़ा अधिकारी के आगे मुँह खोल दे तो दुनो जने नप जाबे, समझा? एमे देख ताक के साइन वाइन कर दे, हम चलत ही, समझा? हाँ, ठीक बा, पकड़ा। अरे बाप रे बाप, यहीं पे गाड़ी रही, आए हो दादा, कहाँ गई? यहीं तो खड़ी करे, हमका लगा था ये सामने गेट पे रही, बगले गोली खड़ा करे हुई, तैं देख ले, बहुत देखात नहीं बा। अरे ओ प्रधान जी, प्रधान जी, का बा हो? जेका कुछ बोले कोई आवा अंदर। का बार बार आई? कटहा कुकुर अलग से जिया यहाँ। अरे का होइगा बीडीओ साहब? अरे का बताई प्रधान जी, का बताई, कैसे बताई? तुहे तो बतावा और क्या? पीछे से केहू थोड़ी कुछ बतावा था। भगवान मुँह दे आए, मुँह से बतावा। अरे यहीं गाड़ी खड़ी रहे, पता नहीं कौन गाँठ देस गड़िए। हैं? गड़िए में गाँठ दिए मतलब? हमार गड़िए कौनो रेल दिए, चोरी कइ लइगा। लागत बा कलुआ काम कइ गा। अरे ऐसे कैसे कह दिया चोरी हो गई? अरे यहाँ गाँव में चोरी चकारी नहीं होता है। अरे लइ गा, लइ गा। हैं, लइ गा? ये बताओ प्रधान जी, पहले तू रोवा बंद करा यार, मेहरारू लेखा जब देखा तब रोवे लागत है। अरे बीडीओ है, अफसर है, खरीद ले है दूसर, ओमे कौन है रोवे वाली? अब गाँव देखी, जनता देखी का होई। कहा था ही सीसीटीवी कैमरा नहीं लगवा सकता? हम फैक्ट्री का मालिक नहीं है बीडीओ साहब, समझा, गाँव के प्रधान है। जौन तनी तनख्वाह मिला था वही तो हम गुजारा भत्ता करी थी। हाँ, सीसीटीवी कैमरा लगवाओ, इन्वर्टर लगवावे पड़ी, इन्वर्टर लगवाए देब तो हमार ज्यादा देर चली ना, काहे कि कैमरा हमेशा चालू करे के पड़ी। हमरे पास इतना बजट नहीं बा। हाँ, सरकारी योजना में होई तो पास करावा, लगवाए दे और का। यार, यहीं कुर्सिया बैठा रहन एक ठुनु, हाँ, ओसे बहुत देर बहस भई है। के रहन हो? हमें का पता के रहन, हाँ? अब तू जाना था और का। एक ठो लड़का ही बैठा रहन, हाँ, करिया के रहन नाटा है, हाँ, अनियरे मगर ओका खड़ा करा देते, पता ही नहीं चलाई। समझ गए। कुछ समझा बुझाओ ना, अगर ओका जाना था फटाफट हमार गाड़ी दिवावा, बस हम कुछ जाने नहीं। हाँ, नहीं चलते एफआईआर दर्ज करवावे। अरे बीडीओ साहब, समझ गए के गाड़ी लेके गवा बाटे, बहुत खतरनाक आदमी बाटे। अगर एफआईआर करवा देबा ना, कहते गोली मार देता है। हाँ, ये एरिया के चोरों का दादा है, चोरों का दादा। हाँ, समझा कि नहीं? बहुत बड़ा चोर है वो। धीरे बोला, धीरे। हाँ, ओकरे ऊपर गुर्रा जिन, नहीं तो घरे न पहुँच पाऊबा, रास्ते में गोड़ हाथ तोड़वा दे, या तो गाड़ी मोटर लड़ाई के तोहार टांग फांग तोड़वा दे, एक्सीडेंट करवा दे। हाँ, पुलिसो नहीं कुछ कर पावत, पुलिसो मिली बा। पुलिस के लगे गया तो पुलिस तोहका उल्टा फंसाई दे गाड़ी चोरी में। हाँ, अरे बाप रे बाप। तब का, जा चुपचाप घरे और का, नया गाड़ी निकलवावा। ओ तुहू कम पेलत नहीं यहाँ घूस, बहुत घूस पेलत है। हाँ, जनता के चूस चूस रहे हैं, गवा तो गवा। यार, प्रधान साहब तो ठीक बा, लेकिन हम पैदल रह जाब तो हमारी इज्जत का रह जाई? हाँ, अब हम ब्लॉक में जाब तो सब लोग पूछिए गाड़ी का भाई, अगर बताई दे तो बेइज्जती होई, कैसे करी? काम करा, हमार टुटहिया साइकिल बा, लइ ला, चला जा। अरे यार, और बेइज्जती वाला काम करावा था, हाँ? अगर केहू के गाँव में तोहरे पास गाड़ी हो तो उसे हमका ब्लॉक भेजवाई दे, नहीं घरे भेजवाई दे, समझा? हाँ, अच्छा है, यहाँ से जा, हम जाते हैं कहीं नेवते। हाँ, हमरे पास टाइम और नहीं बाटे। हाय लुट गए, हाय लुट गए हम जनता को लूटते लूटते, ऐसा क्या गुनाह किया जो लुट गए, हाय। वाह बीडीओ साहब वाह, जब जनता का लूटत रहा तब नहीं याद आए गाना कि लूट लिया, लूट लिया, जनता को लूट लिया, लूट के खाए हैं, बैंक अपना भरे हैं, जनता को बना दिया धोखा, अब नहीं मिलेगा तुमको मौका। आओ प्रधान जी, और सब बढ़िया बा? बढ़िया तो तू करा कल्लू, पता बीडीओ के नए गाड़ी रेल दियो। अरे कम से कम लाख रुपया तो बिचाइन होई, हाँ? अरे वो स्प्लेंडर रही, हाँ, स्प्लेंडरवा नया दिखात तो जरूर रहन, लेकिन इंजनवा सीज हो चुका रहन। का कहत हो? सही कहत ही, मात्र 20,000 में बिकान है बस। हाँ, कबाड़े के भाव, कबाड़ीवो कहा लेत लेत हम गाड़ी थक गए भैया, इतना गाड़ी मत लियाओ, हम गाड़ी जौन है हम इतना पचाई ना पाउबे, कम लियाओ। ले ला प्रधान जी अपन हिस्सा, हाँ, मेहनत हम पूरा करी थी, हाँ, आधा आधा तू लेत है। अरे यार, तो तू जानत नहीं यार, अब मान ला पकड़ाई उकड़ाई गया तो हम कौनो न कौनो इल्लिम लगाए तोहका छोड़ाई लेबै, हाँ, ई तोहार फीस है, हाँ, छोड़वही, हाँ, जानत का है तू? चलत ही, हाँ, हाँ, चला। अरे यार, बीडीओ है, इतना चूना लगावत है लोगन के, तबो गाड़ी भंगार रखे बाटे, हैं?